उल्टा माला जौ हम फेरे, तोहरो सर्वनाश हो जाए। बाबा। आल्हा क तर्ज पे चला जइहें, जौन सब बा, सब छान राखी होइ जाए। बाबा, कौनो गलती में माफी चाहित है। का जाई, ससुर के फोन करत ही, फोनो नहीं। बेकार आदमी है, काम के है, का मतलब है? जय राम चाचा। जय राम। कस हो? का भा, कैसे एकदम ढिलान है? ढिलान का, देखा तो इतना लिंटर में काम करे, सब चीज पैसे ना मिलता है। तोहार देहेन कि ना? तोरो ना देहेन? हाँ, अबे वहीं से तो आवत ही, दिमाग फोन करत ही, स्विच ऑफ के है मोबाइल। घरे से गायब है। यार, हम तोहका जौन कहत रहे, तू बात समझत ना है ना। ई काम हमार ना मन कहत, देहू तोरवावा, ओकरे बाद। और दिन भी 8 घंटा बराबर खटवइहें, मूते न जाए देंगे। आ देखिया तो कहन ना कि दिहाड़ी उ करता है, ओकर पैसा दीत, पेशाब करे कि ना। अब तो सोच ले, कहत ही विश्वास मान ले, एक दांव तू हमरे साथे चला भाई साहब, चला कीन जा सारे, कुछ न होई, आपन गौना से 20-25 किलोमीटर छोड़ दे ना। जे देनी है, लेकिन कहिए। के जाने के चिन्हबे न करे, रंग रूप वैसे बनाइ लिया। ई मान के चला, गोड़व धरी हैं, और का कहत ही, पितरी की टाठी, लोटा, जवन चीज कह देब्या, और उतनी कला बा अपने अंदरवा, केउ जान ही न पाए, तोहरे ऊपर तू मार ही न जाब्या, समझ गया? चला, बोले तो ही लेकिन। हम बोलब, इतना दिन हियाँ चला, कुछ कीन जाए, ओकरे बाद माघ मेला लागत है, चला मस्त आराम से वहीं गंगा के तीरे जौन ते नहावा जाए, और बहुत एक बाड़ा लाई लेब। कल से शुरू करा जाए फिर, लेकिन तनिक दूरी न चले आ। जान जइहें रिश्तेदारी में, जान ले हमार तो बियाह शादी न होए। अरे यार, अरे तनी दूर चलब कि केउ चीन्ह न पाए, रंग रूप ऐसा बन जाए कि भाप ही न पाए कि यही नहीं गौने के मनई न चिन्हे। आज नहीं, 6 महीना बाद बात करत ही। जौन ऐसे कोंदा सोई जाए होए कि रुपयो कमी न रहे फिर। रुपया यार मुँहमागी मिले, तू का जानता है? आए फिर कल से। हाँ, चला ठीक है, हमहू जात ही, देखियो ओकर हियाँ पैसवा का। हाँ, ठीक। हाँ। आवा बच्चा, फिर आज ही। हाँ, यही गाँव आज। बड़वार गाँव नो है। हाँ, ये घर तो बड़ा है, आओ यहाँ। बना ठना हमका लागत। भगवान का स्थान भी है। हाँ। आ गयो बच्चा। अरे कोई है बच्चा? ये देखा, हे या आवत बा। प्रणाम बाबा। भैया, भैया प्रणाम। अरे बाबा। खुश रहा, खुश रहा। बाबा, बैठा, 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 बैठा। आओ बच्चा। आओ बाबा। आओ बैठो। अहो भाग्य जो हमारे द्वार पधारे। अरे, हम तो ऐसे ही पहुंच जाते हैं जहाँ जरूरत रहती है जिसको। और बाबा? खूब आनंद है, ये साइकिल बच्चा का तो साइड में खड़ी के जोर रहा था ना, नहीं सब खिया हम सब पहुंच पाए। हाँ, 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 हाँ। राशिद केतना जने बोलावत हैं। और बाबा? और सब बच्चा खूब बढ़िया है। बढ़िया है। हाँ। बाबा। बहुत परेशानी से गुजरत है ये बच्चा। अरे मोर बाबा, ई जान ला, पूरी बतिया तू तो खोल के रख देता है। कहाँ अबे खोले, अबे सिर्फ अब खोली है, सुना। तू परेशान है एकदम। बाबा एकदम जान ला, मुँह के बात छीन ले है, एकदम सही है। हाथ देखी तो है। कमात है 1 रुपया, खर्चा 1.5 रुपया। अरे बाबा एकदम सही कहत हा। सही है कि नहीं? बाबा बहुत परेशान हो चलत ही बाबा। ओहो। बाबा बहुत बड़ी समस्या है। एक समस्या और बाबा, हमरे मेहरू लड़कियां ना होता है। वही तो देख रहा हूँ। हमका लगता है खोआए न पंजी का देला है। ऐसा नहीं बोलते हैं। होगा, उपाय बा, उपाय बा। बाकी इनके पाँच छह गदेला बाटेन। लेकिन अब एक्को भा ना है ना। बाबा, एक्को ना न भाई, एक्को ना न भाई, एक्को लड़कियां ना। हम जानत ही बच्चा काहे बरे परेशान है, हम सब उपाय सारा तोहार निवारण कर देबे। बाबा कहे हुए पाँच छह लड़के तोरे यहाँ हैं। हाँ बच्चा, पाँच, परेशान ना हो। अरे नहीं बाबा। नहीं, नहीं बेटा, परेशान ना हो। आतंका जिन, सब बाबा एकदम जान ला। सब कुशल होगा तुम्हारा। जरा अपनी पत्नी को बुलाओ। बाबा आवत है लेके। हाँ। यह एकदम महाराज देख के बताए रहा, हाँ, हम तो वही मान ला ना हो तो। तो जौन बताई थे, का बताई थे, एकदम सही तो बताई था। रामकली, ए रामकली। का भाई? यहाँ आवा। का भा? ओ, बाबा आए हैं, चला बुलावत हैं। कौन बाबा? अरे आए हैं, चलबू तो सही, जौन हमार तोहार दुख तकलीफ बा पूरा दूर कर देइहैं। बाबा के चक्कर में जिन रहा, समझा, कुछ होत ना है बाबा उबा। तू चलबू सही, आवा। चला। चला। और सीख लिया सब जैसे जैसे बोला करी, अब बीच में कुपटा जिन करा। समझत रहे लकीरिया में ऐसे ऐसे करके। वो तो का हिले का लकीर, हम सारी विद्या बताओ तो का। हाँ, मजे, अबे समय लगबे करे बे कई दिन। तो कई दिन बहुत, लेकिन आहे न मजा। और का, देखा आराम से बढ़िया गोड़ो धरता है, एक से एक खाओ को मिलता है, और का चाहे। और का? जौन झूठ फूट बताया जा, सब सही मानता है। आज के जुग में का बा? हाँ, मेहरारू हमका लागल नीक है। अरे यार, तू ई सब मेहरारू वेहरारू वाली बात जिन करा। जय हिंद बाबा। आवा बच्ची, बैठ जा। पैर छू ले, पैर छू ले, पैर। खुश रहा, मस्त रहा। अरे। अरे, सदा सुहागन रहे। हाँ, बैठा। बच्ची, बामा हाथ द्या। ओ हो हो हो। आज इनही के दुर्भाग्य से इनहू के दुर्भाग्य बना बा, इहे जान ल्या। और का? आ जौन कुछ चलता है, इनही की वजह से चल पावत है, नहीं अबे तक इनके उछिन्नी आइ गए होते। सोच ल्या। वो नहीं के, बच्ची दे हथवा काहे खींचत गया, हम हथवा थोड़ी तोहार पकड़ लेबे। ओ हो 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 हो। पूरा। बाबा, ऐसा कइ देता कोनो उपाय कि सुखमय जीवन हम बिताई। खूब सुखमय जीवन होए भैया। हाँ, बताइ देत ही तोहका उपाय एक है। हाँ बाबा, बतावा। जौन है बाबू, यही बाबा चलते जानता है, गदेला न हो चलते नहु जान ले, हरदम डिस्टर्ब चलती। का महाराज? एकदम देखत तो वहाँ चेहरा झुर्री आ जात क्या है, मजे मजे। अबे कई दिन के गदेला आही, नान भरे के छीमी इस बाटी अबे। दतुइन हो चली जाती है टेंशन में। तो? का बतिया है? अरे बात बताओ बे बाबा, इनका का कैसे होए, के सब उपाय बतावा हमका। हम सब उपाय बताउब, इनका कह दे आप जाएं। तू चला घरे, व्यवस्था करा बाबा के जलपान के। हाँ, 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 बच्चा, हाँ, हाँ, ठीक। बाबा, कुछ कोई उपाय बताओ हमका। उपाय बा बच्चा, एहमे ढेर चीज लागे, एहमे करे करावे के परे सब। अच्छा। आ एका हम अपने आश्रम पर ले जाए के करब, हियाँ तोहरे कियाँ। ये मेहररुआ का? अरे नाही यार। का? जौन सामग्री देइहैं, मेहररुआ के हम का करे आश्रम लइ जाबे? नाही कहा कि उहाँ नहीं सोचे, कहाँ इस तरह चला था अपने कियाँ। ना, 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 ई सब, हम सब भैया ध्यान से सुना का बताओ। नहीं, सुन रहे हैं। हाँ। देखा, तोहका लागे 4 मन गोहूँ लागे। पितरी 4 मन गेहूं। सुना, 4 मन का मतलब 16 चौका 64 किलो होत है। 64 किलो चाउर। गोहूं। और ओमन से आधा पहिले लेब, मतलब 32 किलो। 32 किलो। 32 किलो पहिले लइ जाब हम। और ओकरे साथे पितरी क टाठी, पितरी क लोटा। अच्छा। ई होइ गया। और ओकरे बाद जैसे ना होए तो स्टील उस्टील हो तो? ना, स्टील ना चले। देख ले, पुरान धरा होइहैं। देखा कतो गाड़ा ओड़ा होए तो और का होए। अब पितरी ना के झूठ जिन बोला भाई, अब देख के बताइन नहीं है कहाँ रखा है, कहाँ ना है। ओकरे चक्कर में जिन रहा। बताओ, हो ये व्यवस्था। ओकरे अबे सोचत हा हमका कि जो नाटे बस ऐसन। अन्हरी पढ़ाई लेकिन कर लेगा। पहुँचा हुआ है तू। पहुँचा बोले तो हम सबे पूरा भारत हम छिपावत चलते तो खोदियावत चलता, जान ले। बताइन देई का का बाइन के? ना, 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 ना। बस बताओ कंजूसाई बाबा। बिल्कुल जिन करा लड़का बच्चा अगर चाहत हाथ। बाबा बताओ। और खजाना के मुँह खोल दे जितना हो। फिर बताए दी, अब तो इनका, ना, इनका ना, लागत बाबा नहीं रहे, हाँ। रहे तो बाबा हम सब व्यवस्था करब। देखे हम व्यवस्था करब बाबा। हथवा देखे। परेशान ना हो बाबा, हम व्यवस्था करब। हमार रहे दे। दिखावा नहीं है, बता देंगे, पुराना सिस्टम कौनो चलत हो ना, मारो खा गया भाई मेहरारू। बाबा बताए, बताओ, चलो व्यवस्था हो गई बाबा। माथे के लकीर देख। बाबा, रहे दे, कुछ ऐसा जिन बताए दे, कौन गलत चीज। गलत चीज न बताओ, जौन तय पढ़त रहे है, ओकरे साथे चक्कर रहत, अबे वही जौन ते तू बिलान, हाँ? हाँ? बात नहीं समझ पाते एकदम। बोलाई मेहररुआ तोहरा। बाबा, बाबा। बैठो शांति से। पितरी टाठी। हाँ। और पितरी के लोटा। और 2100 रुपये नगद। 2100। हाँ, इतना कुल जौन ते लागे, समझा? इतना कुल जब दई देबे तो हम लइ जाए के आपन अपने आश्रम पर हम रहब, चेला रहे हमारे। रात में का हम 12 बजे करित कराई था, एहमे बा गड़न थाप। समझा? इ नन्हैया में पाए रही ही, अब बियाह होत कहीं बियाह उठा बा, समझा? अच्छा। अरे, एमे खर्चा है कि ऐसे सेठ बतावा? ऐसे नान मामूली, ओमा कितना कितना देना लागे ओका, हमइन सबे जान पाई था। बाबा, एकदम सही हुई है फिर। कहत ही आज के गारंटी लेत ही, और का? आज ना, आज भियान, भियान के बाद 9 महीना जोड़ लेहा, न जोड़वा गदेला हो, बतावा का कहत रहेन बाबा। जौन इतना दिन से परे दुनिया के ताना सुनत हा। हाँ, हाँ, नात रिश्तेदार। एकदम नाकी के लगा दे हैं पूरा गाँव। गाँव, देश, नात, रिश्तेदार, उ बेचारी कतो निकरत होए तो ओका मनई देखत होइहें, तू कितना बोलत होइहें। अरे का, का अरे देखत तो वहाँ सूख के कांटा है, सो चली जाती हैं और का। तब? और ना अगर ओकरे और ज्यादा कुछ रहे, हम हुआँ देखब, विचार करब, ओकरे बाद फिर तोका दुनो परानी का आश्रम पर बुलाउब हम। औरो एहमा सुना, औरो खर्चा लग सकत। बता दे बच्चा, अब तू औरो खर्चा लग सकत, कौनो जरूरी ना है इतना। बढ़ी सकत है, एहमा दुगुना हो सकत। तो बाबा जाते भी व्यवस्था कर। जा देखा, जा देखा व्यवस्था करा, जा देखा। जल्दी कराया तनी। तो जल्दी करावा, और जाए के हमका चेलन और बहुत चेला हाँ, जाने? समझदार है कुल मिला के। ठीक है, लहात है जाने। और ज्यादा बीच में वो जिन करा करा, जौन बतावा करा, जो का सीखत हा तू इतना दिन से? अरे वो हम ना समझ पाए, जो कहा हम सोची कुछ लप से कहा था लिया चला। कुछ लप से तुझे बता देवा करा। बनवा खवावे बिना। बनवा दासी ना रखे क्या है? ये चक्कर में होए तबे तो काम निकाल देवी हो, बता देते हैं। ना, ना, रहा, रहा। अबे, अरे बस ठीक है। हाँ। निकार देबे का? फिर उहे जाबे कतो दिहाड़ी करबे, कतो भट्ठा पे ईंटा लदबे, फिर उहे तोका भट्ठे पर से पकड़े रहे। एक नंबर का है। जा हाँ, हेरा देखा का, का लइके आवे। लइके आवे दे एक, अगर एको किलो के पितरी के टाठी होए ना, तब वो लही बाज हाँ। अरे, रमेश। कोई ना आए? हाँ, बाहिर होंगे। आइए, आइए जजमान, आइए, आइए। क्या हो? अरे, हम लोग बाबा हैं। चश्मा लगाए हो, फिर भी नहीं देख पा रहे। महाराज जी। हाँ, पहचान गया। आओ। आशीर्वाद, आशीर्वाद। सब बढ़िया है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। कैसे पधारन? लाठी नीचे रख दो, क्यों खड़ी करके रखे हो? वही सहरवा चला था ना? हाँ, चल। चल, कम दिखा था। अरे ठीक है, का लाठी जैसे देखबे यार? ना। का कमवा है? कुछ ना है, यही घर में एक लड़किया बहुत परेशान रहा है, और उहे जौन ते, वही के जौन ते तनिक हम कहे भाई केहू भला, हम सब भले करे निकरा ही। तो बुलाए रहा का? नहीं, जात रहे, ऐसे मिल गए दुआरे पर, हम तो रमता जोगी बहता पानी। सब जहाँ पैर रखित ना, पता लग जात कि यहाँ है दिक्कत। दिक्कत? हाँ, ये घरे में दिक्कत बहुत ही है। कौन दिक्कत? बिटिया, बेटवा, पतोहू, सब हमरे यहाँ। नाती तो ना ने तोहरे? नाती तो नहीं है। हाँ। अरे, अरे, अरे। ठीक है। लोटा तो बच्चा। ई का कर सब है? बाबा के उ दान देता है का? अरे दान पूरा जिंदगी लुटा दिन, देखा था घर दुआर कैसे देखा था, तू दाने के चक्कर में पड़ा, हाँ? अरे तू बैठा रहा बस अकेल, हमार देखा था, हमका पूरे गाँव में पूरा ओरहन हम सुनत ही, तू का सुनता है बाबा? अरे रमेश, बेटवा पूरा लूट लेता है, कौनो मतलब है ना है? तू कुछ जानते नहीं दादा, तू जैसे आओ वैसे रहा बताई, झेलत तो हम ही, हम अपन निदान रोज रोज की हम गाँव देश के जौन रहन सुनते हैं, रहन से हम उरिन हो जाबे। का ढोंगी है, नहीं समझते कौनो चीज। ये ढोंगी है? हाँ। नहीं, पहुंचा हुआ पूरा हमरे क्या कह रहे हो तुम? मैं ढोंगी हूँ? लांछन लगा रहे हो हम लोगों के ऊपर, हाँ? देखा, ढेर आन, बाबा, बाबा। कोनो मतलब है नहीं। एका रखा। कैसे मतलब ना है ना? बाबा। का कहा था, सब लौटा दी का तो है? नहीं, नहीं, नहीं बाबा, एक कुछ जानते ना, माँ बाबा जानते हैं, अब वहीं कबर में लटकाए हैं, पैर जा, कुछ ही बोल देते, गलती की माफी चाहिए बाबा। एक मिनट, हम बता देते हैं, कै दिन जी बाबा, रहा द्या। कै दिन जी टेंशन हो जाए बाबा, रहा द्या। टेंशन हो जाए बाबा, जान ला, फिर वही दिमाग अटका रहे माए, चल नहीं है तो का होए बाबा, गलती की माफी चाहिए बाबा, माफ कर एक मिनट, मैं बता रहा हूँ, थोड़ा दूर हटो, बाबा, माफ दूर हटो उधर, सर पे चढ़ के बात नहीं करना। बाबा, गलती हुई है। तू जीवन भर कलकत्ता कमाने है ना? जिंदगी भर कलकत्ता में बिता दी ना। बिता, देखे? बाबा, कैसे तू पहुंच जाता है? अरे! अरे बाबा, सब खोल के रख देता है। अब वहीं हुक खुले, रुका रहा। रुक जा, एनहु करतूतिये बता देता है, जौन अपना बहुत उ लगावत हाँ, बुढ़ाई गया हाँ, मूड़े देही कुल के बार पाक गा है, बरौनी तक पाक गया है इनके। बंगाली रखे रहे कि नहीं हुआँ? अगर बसवा तो बताए है ना। अरे हम कुछ ना बताए बाबा। हाँ। हम कुछ नहीं बताए। का वे बताइहैं हमका? हम उनके खुद बतावत ही। त्रिकालदर्शी है महाराज, सब देख के दादा, ई का बात हम सुनता ही, तू सब का करत रहा हुआँ? हाँ। अब काहे जौन ते चुप हो गया? ओ, हमू काहे मुड़िया कइ लेता है बाबा? ऐसे करत रहा तू? कुल झूठ है, कुछ नहीं सब। तो गलत ना बताइए बाबा, जौन अटे। हम बतावत ही और सुन ल्या। आजिक मरे तोहरे 20 साल होइ गए ना? हाँ, हाँ, हाँ बाबा। बात करता है तू, हमसे बात करब्या। बाबा, कैसे सब बता देता है, मारता ये पढ़ देता है, कतो लिखा हो सब डेट ओट। अब जिन बताओ ना, डिस्टर्ब होइ गई। हाँ। अब चला आगे देखा जाए। ओ अनाज, गोहूँ। बाबा लावत है वो। जाओ, जल्दी, जल्दी जाओ, लाओ और पैसे। दादा कुछ बोला जिन अब। इनको हटा दो यार यहाँ से। ये समझ लो कि लूट के ले जाएंगे, हमको मत कहना फिर से, ठीक है? अरे तू जा, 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 जा बैठा, यहाँ तो हमका सुने के पड़ता है सारी जिंदगी। इनका सबको देखा देखा तो बुढ़ौती हमका आइ गए, अब हम ना बोलब, ठीक है, हम हाँ, जा, जा आराम कर तख्ता पे। आराम करबै कर। जा। ये कह के पूरा बाबा, लुटा दिया पूरा। जौन कुछ, जौन कुछ कौन है? तुम्हारा दादा है ना? दादा है। अगर कौनो गलती करे हो तो माफी चाहिए बाबा। तो माफी चाहिए। संपाद जी इनके ओनहु बताए देहा। देखा? बाबा, जाते ही लावे। कोई कैसे मार रहा अंदाजुए का? अंदाजुए मारे है। ई बतावा, बंगाल में रहिहैं ते का पूरी जिंदगी मेहरारू इन्हें छोड़े हाथ हुआँ का करिहैं? हैं? बहेरी कोवा फोरिहैं? अच्छा, तिरियक गुणा कर निकाल दे। हाँ, तो और का जानता, हम जानता ही, वो बंगाली रहत ही। हैं? एक हम छद्दर ना रहन है। कभो कभो तो ऐसा लागत जैसे सही सही खमतू होई। बाबा, कह दे सारा। ए, रुको, रुको, कहाँ लइ जात है गेहुआ भी नहीं पूछे? बाबा के लइ जात दे। का बाबा के लइ जात है? टाठी खोरिया कुल लइ जात है, अब गेहुआ लइ जात है। पागल यह का? पूरा गांव देश ताना हमका मारता है। ताना का मार तो गेहुआ से कुछ होइ जाए का? गेहूं ना दे के है। पागल यह, दे देते, पूरा समस्या के समाधान कर देता बाबा। ना दे के है गेहूं, सब सामान उठा के दे दे, का बाबा हैं? ई जौन 4 साल से जौन अटे हम ताना सुनत है गांव देश के ना, कम से कम ताना ना सुनबे। ई सब कुछ ना होत, बकवास है। तोहका बकवास लागत है, हमरे बारे में बतावत चला गए, खर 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 बतावत गया तू बात। गेहूं ना ले जाए के, धरा गेहूं। हम कहा थे ले जाए के है? नाही, नाही ले जाए के है। पागल यह का तू? अब हम धई देब, ठेल देबे। शुभ काम में देरी ना लगावे के चाहिए। का कहत, कहा त ही ने? कहा त, कहा त ही। होइ जाए अब काम। आवत बा। बच्चा, ये तो कम है। इहे इतना रहन जौन रहन है, दई दे बाबा, खाओ ना हो जान ल्या। अरे। एकरे बाद बाबा, अगर हो ये ललना लाल, ई जान ल्या तोका सोना हम लाद देबे। होए तो जाए इनके, लेकिन और एक चीज। हाँ। सोना कितना देबे? अरे जौन बाबा, गटाई के दे देबे। बा? आपके ना, अबहीं ना है ना, खुशी के मारा कर्जा निकाल ले। ना, मेहरारू को थम होए ना वो। हाँ, बाबा, चला, ना भुलाया नहीं लेकिन। ना, ना, भुलाब ना। बाबा, एक आध सौ विचार करा। कैसे? पहुँच गया लइके, मना करे तब बहू। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठो बच्ची। बैठ जा। का बैठी? तुम और इधर आ जाओ। बैठ जा। थोड़ा इधर नजदीक में आओ। बैठ जा बाबा, सब ही समस्या दूर कर दीजिए। का दूर कर देई? कुछ ना दूर करी। का बड़बड़ा है तुम लोग, हाँ? जानता है? तुम्हारे पे खटा पटा चलता है। गरहवा आई जौन बोलती है तुम। तू काहे परेशान है? तू कहाँ अरे, लइ गया पूरा टाठी लोटा लुटा गया। देखा, गेहूं लइ गए। ये बच्ची ठीक कह रही है, हाँ? अरे बाबा, कुछ ना तू बेटवा, इनके लुटेरे चक्कर में काहे पड़े हो? ए, सब निकाल के दो इनको, चलो। ना, ना बाबा, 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 गलती माफी चाहिए। शांत बैठो। पूरा घर परिवार पूरा लुटा दे। अब बच्ची मना कर रही है, नहीं मान रहा। इनका कह दे जान। समझा दे, मानत नहीं है। दादा, तू जा बैठा। जा बैठा, कहा था, हम कहा था, बनी चीज जिन बिगाड़ा हमार। नाश करवाओ, हाँ, तू सब नाश करवाओ, हाँ। कहा था, दादा। ए! दादा, तू जा कह दी, हमरे बीच में जिन बोला ना, जान ला दादा, बहुत गलत हो जाए। घर छोड़ के दादा, घर छोड़ के कहे तो। हम कहा था, जान ला, हम चला जा, तो कबो और लौटब नहीं घर। अरे, इनको यहाँ से जाने दो यार। मेहरारू बगैर केकरा भरोसे छोड़ के जाबा तू? तू जा, तू जा बैठा, हमरे बीच में जिन बोला तू। ए मुल्ला का बाबू सही कहत हन, बोलते पगला जिन ज्यादा। अरे हम तोहरन खातिर से परेशान ही, तू का हमरे खातिर पगलान है? दादा तू जा, जा बैठा, तू हमरा पीछे नहीं बोला। काहे ना बोली है? हमार लड़का बच्चा है, हम बोलबे न करी, हमार सब कुछ है, हम ना बोले। जा, जा बैठा, तू ही तक जा बैठा, हमरे पीछे ना नहीं बोला। हमरे पीछे नहीं बोला का दिन बाबा। जिंदगी बन रही है बनने को। ए बच्चा, लेट हो रहा है हम लोगों को। गुरुजी देखा था। जा रहे हैं, बना ले सब, बना ले लड़का, जा। लड़का का सब होवा ला। हमहू तो होवा लीन, बिना बाबे के होवा लीन। तू कहाँ से आया? जा, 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 जा। हाँ। बाबा, बाबा, गलती हुई, जा, जान नहीं। का गलती मानत है? बाबा, गलती हुई, अब जनता है यहाँ। रुको, दे रहे हैं तुमको। बैठ जा, आवा, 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 बैठ जा। पता नहीं का। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बच्ची, हम दे रहे हैं, भभूति दे रहे हैं। हाँ। देखो, विश्वास कर लो एक बार, हाँ। जीवन सुधर जाएगा। ना सुधरे तब? मैं बता रहा हूँ। बाबा। हाँ, एक दिन एक बार फिर दोबारा दिखाई ना पड़िए कि। अरे अबे आधा हम, जब पूरा हो जाए, भगवान करे, खुशी हो, कल्याण हो, घर भंडार भरा हो, हाँ? और का, का दुगना मिला हमका? तो आय ग्रह दोष है। हाँ। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूम सुतो बुध च गुरु शुक्र शनि राहु केतवा सर्वे ग्रहा शांति करा भवन्तु। देखत यह? देखा तू आपन। तुहिन खाए, हम तो ना खाए। शांत रहो, शांत रहो भाई, देखो। चुप रह ना, लहे ना, लहे ना। काव लहे? लहाओ जा। उल्टा होई जे मंतर तो जान ला फिर का होए। उल्टा माला जाओ हम फेरे, तोहरो सर्वनाश हो जाए। बाबा। आल्हक तर्ज पे चला जइहें, जौन सब बाई सब छान राखी होई जाए। पगला जिन। बाबा, कौनो गलती में माफी चाहित है। बाबा, हमरे जौन बोल देन जा, जा। ए लो, ए भभूत दे रहा हूँ। एक, एका लाल कपड़ा मा, हाँ। दुलहिनी करिहाई में बांध देहा। हाँ। आ एका लाल कपड़ा मा गटई में बांध देहा। और कतो वहीं जइहें जिन, जहाँ मिट्टी होय, सौरियाही गदेला के इनके भौजी के हो या केहू के हो, हुआँ जिन जइहें। पकड़ा। हाँ? अपन ले रहा। ले लो बच्चा, ले लो, जो बता रहा हूँ, तुम कभी विश्वास कर लिया करो। समझ गए? चलिए। हाँ, तो ठीक, ठीक, बाबा। बच्चा, हाँ बाबा। दक्षिणा। और कितना लेबा? इनको भेज दो घर पे। कहाँ भेज दें? जना इनका पूरा लेके चला जात जा। बाबा, जो रहा सब दे दे। तब कुछ दक्षिणा तो कुछ चाहिए बच्चा, बिना दक्षिणा कहाँ काम इतना होगा? गेहूं ले हा तब? अधूरा माना जाए, पूरा जान ले। बाबा। इतना सब भय के बाद अगर दक्षिणा ना देता है, जान ला, ई सब व्यर्थ है तो है। ई सब व्यर्थ है, जान ले। वैसे तो 2100 रुपया होता है, लेकिन जो दे सको दे दो, 1000, 1100 दोगे तो भी ठीक है। ना दे के है। देखो भाई, ये सब बाबा, परपंच बाबा, मत करो, बैठा जाए, खेल लाई, पेटी ओटी में। जाओ, जाओ बेटा, जल्दी अब वही जाओ। देखित कैसे जात है। जाओ बच्ची, जाओ, उनको साथ में जाओ। बहुत मेहरारू भाई। तब हमका लागत गदेलो इनके ना होता है। कुछ मेहरारू ही रद्दी दिखात है। और का, कुछ गड़बड़ है यो बा। इनका दो जने का ऑप्शन ना बने। बाबा, ये इतना है। चला, चला, होता है। हाँ, कितना भाई? बाबा, 1000 है बाबा। चलो ठीक है बच्चा, कोई बात नहीं। फिर आएगा, अब दे दे, हाँ। फिर आते जाते दे देना। ठीक है बाबा। और पक्का तुम्हारा बच्चा एक लादा। बाबा प्रणाम। भैया भाई, खुश रहो, खुश रहो, आशीर्वाद, आशीर्वाद, धन धान्य से कल्याण हो। अगड रहा। चलो बच्चा, अभी, हाँ। आपन कहाँ बा? हम तो रहे, रमता जोगी बहता पानी, हमारा कौन सा स्थान है? आश्रम है, बहुत दूर है, तुम वहाँ पहुँच नहीं पाओगे। अब हम खुद आएंगे यहाँ चल के, ठीक है? फिर तुमको आश्रम पे ले चलेंगे, भंडारा होता है साल में। हाँ बच्चा, चले? कल्याण हो, कल्याण हो। बाबा आएन, यह हमार बहुत बड़ा काम कर देन, बहुत ओरहान सुने, अब न केहू न कह पाए। बहुत बड़ा काम। अरे बाबा, दादा कहाँ तू गिर गिर पड़ता है, बैठा। यार बहुत बड़ा काम कर देहेन। हाँ। सब लुटवा देहा, घर दुआर सब लुटवा देहा, सब धीरे धीरे। गन पैसो लाग देहेन है। पैसो देहेन है? और का? बताओ काहे रे दुल्हन एक वखर तू हमने के? रोकत रहे, मनबे ना करेन, जबरदस्ती लेके चला। नहीं माने तई। बाबा, देखा, ढेर के टिटा जिन, दिमाग ना खराब करा, जौन काम कई देहेन, केउ ना कह पाओ, ठीक है? हाँ, का कर पाएन? हाँ, ना लेके खाई ले, अपन बांध ले, हमको बांधे नहीं, नहीं बे। ना खाए दुल्हन कुछ, सब लुटा जाए घर दुआर, जाए। कुछ नहीं होता है। अपने मन का कई कई के सब जन पूरा दिमाग ना खराब करा। का दिमाग खराब करेन तोहार? हम चला जाता ही, चला। ये समझा के दिमाग खराब होत रहा था। तू जाओ, की बाबा गए नौकी, जा दुल्हन तू, हम जाते घर छोड़ दी। जा, दुआ के घर बना के बना कर ला। जा। बाबा। हवा हरे देख लीन जाए। ऐसे चल जाए एक महीना दुई काम। अरे चले काम, तू काहे बड़े परेशान है? तोका पहले लगे आनंद आहे कि नाहीं? एकदम जान लगा, हाँ? तो सिर्फ ऐसे साइकिल लेके चला। बस खाए पिए के देखा था, फल फ्रूट सब मिलता है। आओ माता जी तो हैं यहाँ, साइकिल यहीं खड़ी कर दो। जय सीताराम। जय सीताराम। बैठा बाबा, स्थान ले। बैठो, बैठो। कहाँ से चला बाबा? हम लोग साधु संत का का है माता जी, बहता जोगी, बहता पानी रमता जोगी। रमता जोगी बहता पानी। हाँ, वही, वही। ऐसा तो है नहीं, रात में तो जरूर कतहूँ स्थान ले। कतो भी स्थान लाई लेइत है ऐसे। बगिया सगिया। बगिया में, स्कूल में, नहीं केहू घर दुआरे। अरे, इतनी ठंडी पड़ती है, बगिया में कैसे स्थान लेबे? अरे, हमका सब हो जात है। उतना ना है होगा असर परत। ठंडी का हम सबे जीत चुका ही। अच्छा। हाँ, हाँ, देखत यहाँ एक वस्त्र पहिरे ही। हाँ, साधु संत का बा ठंडी। कुछ ना है, कुछ ना है। तो और माता जी, तबीयत ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है। बेटवा परदेस में बा, पतोह एक ठी घरे रहत है। अच्छा, अच्छा, चला ठीक है माता जी, कमा खाए के चाही, के के घरे में गुजारा है। का, का वहाँ दुनिया देश। कुछ ना है, हम सबे ऐसे भरमत रही। हाँ, ठीक है। तनी हम और बाबा? दे दे। दे दे, दे दे माता जी। हाँ बच्ची, ठीक है, ठीक है। पानी उनी पी ले आप। हाँ। बैठ जा बच्ची। बहुत परेशान रहा तू। हाँ, परेशान तो रहे बाबा। पति तोहार परदेस में 2 साल से यहाँ आए ना, आए ना? हाँ, अब तो ना। फोनो फान ना करते नन बीचे। हाँ। कुछ अनबन चलती है का दुनो परानी में? नाही, बस उन्हन बीचे फोन ना आवत रहे ना, एक आध महीना होइ के फोन फान ना आवत है। मामला कुछ गंभीर बा। बतावा। सही बा, हाथ दिखावा अपन। बच्ची तोहार सब कुछ तो सही बा, लेकिन पति प्रेम नहीं मिल पावत है। ओमे कारण बा। एक मिनट, हम बता दें। तोहार पति ना हुआ, अब समझ ले, अब का बताई। दूसर में रखे हैं। रखे ना है ना अबे। अबे रखे ना है ना, अबे खाली चक्कर चलता है। ओका छुड़ावे के उपाय बा हमरे पास। बतावा कैसे नहीं? उनका बुलवाए देबे। हाँ, उनका बुलवाए देबी। तो बुलवाए दे, फिर जौन लागे अपन खर्चा वर्चा लइ ले। खर्चा मतलब हम खर्चा उर्चा नहीं लेते हैं, बस खाली अनाज आश्रम के लिए भंडारा हो तो वही सब में लागत है। अच्छा। हैं? और कुछ चाहे अनाज दे दे, चाहे कुछ सोना चांदी दे दे। सोना चांदी नहीं। सोना चांदी देखा था, हमरे नाइन पहिने रह जाए। पैसा वैसा। हाँ, तो 2100 रुपये लागे बच्ची। हाँ? एकदम से एक हफ्ता के अंदर अंदर गारंटी है, आ जाएंगे। तो सब इकट्ठे 2100 रुपये के बाद में कुछ लेबे, आए जैसे आ जाए तो। मान ला आई एक बार ना देता। नाही, ऐसे ना है कि ना देब, आ गया एक बार, जब दुख कुछ कटे तब है तो देब। इहो एक आइन गया है, आपका दिक्कत है? चेला कुछ बता दे आप अपने हिसाब से, अब का बताई? उहे के मतलब आ जल्दी अउते ना है। आई जात होइहैं, जाए जाए करे रहत हैं। हाँ, आवत हैं, हाँ, जात मन कहाँ लागे हियाँ? मन तो हुआँ है, शरीर हियाँ रहत। तो ओकरे बिना उहे जौन बताएन गुरु जान ला। कैसे? दे दे चाहे ओका। अब मजे के तू दुबराऊ गऊ, हमका लागत है इसे झुरान जात गया है। अरे, तब टेंशन रहे तो दुबराए है, ये काम नहीं मोटाए। अब 2-2 साल आदमी अउबे न करे। वो आदमी टेंशन में। पति सोच आई जान। और का? हाँ। देहे के बाद उद्धार होए। हाँ, तो वो तो, ये हम तो का, वो बताया कि ना है? हाँ? सिधवा उधवा। पैसवे लइ ले का हो सिधवा? हाँ, वैसे गरु हो गया, हाँ, लागत है। बच्ची? बढ़ा दे। हाँ, बाबा, बतावा। नहीं, अभी दाम जो कह दिया, ठीक है। आपको हम दे रहे हैं यार, माई इतनी भी नहीं। ना। हाँ, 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 हाँ। हाँ। हाँ, हाँ। हाँ, बच्ची। नहीं है। नहीं है? ना, ना करे, हम सोची कि नहकारा मतलब रोक रहा था, लेकिन एका कपड़ा में बांध के और ऐसी जगह बन्हवाए दिहू कि पेड़े मा जौने डारी पे केहू चढ़ी न पावे। नहीं बच्चा, बात वो नहीं है। ऐसी जगह बांधो, हवा लगे तो इसमें लगे। जैसा ती पुटकी जौन बांध के लटका रही, हवा से हिले, बाढ़े। और वो बाढ़े ना यार, वो हुआँ से चली है, जैसा उनका हुआँ से मन डोले, इनके प्रति प्रेम उमड़े, तब हुआँ से वो चलिहैं। बच्ची ये है, लावा, दक्षिण लावा, चली। हाँ, बहुत है, का करबे। ज्यादा अनाज फनाज के चक्कर में जिन परा करा, लाद के कहाँ भाई गरुआ लगुआ ले चल के कतौ बेचैन गोए, बेचऊ लागत, अब वो मनई कहत हन कि और या का? बबुआ लाए लाए बेचत ह। समझा? ले। पूरा है ना बच्ची? हाँ, हाँ। हाँ, ठीक, ठीक है। अच्छा, चले हम? हाँ, चला फिर। लो, इसको खा लेना, खा लो इसको, अभी खा लो, कल्याण हो जाएगा। हाँ, चलें? ठीक है, चलो फिर। चलो, आउब हम। ठीक है। एक महीना, सवा महीना के बाद आवा जाई। हाँ, और का? ठीक है? ठीक है, ठीक है। पैसा का सोना चांदी की व्यवस्था करे रहा। कुछ बाद में दान कर देना। अरे चलो, पहले आवे तब। गुरु। हाँ, ठीक है, कल्याण हो। चलो बच्चा। ए बाबा, सुना। आओ बच्चा। कुछ दक्षिणा उक्षिणा पाया? हाँ, हाँ, मिल गया है दक्षिणा। अरे, कुछ देहे? हाँ। का दिहू? पैसा दीन है। सब हो जाएगा। हाँ। हाँ, हाँ, सब तुम्हारा लड़का आ जाएगा। अरे, लड़का आए तो है, लेकिन जब फुर्र होए तब तो जानी। माता जी, विश्वास करो, विश्वास में फल है। विश्वास में फल बा का हम विश्वास जानी। तो धरती टिकी है ना, हाँ। कब्बे पलट गए होत अबे तक। चलो ठीक है सब। विश्वास तो मर गए यार। उनका ना कहती है। अच्छा, विश्वास पे पृथ्वी टिकी है। भरोसा, भरोसा। भरोसा, भरोसा करे के चाही। करे ही भरोसा, जब भला हो तो जानी। हम कहत ही तोहार बेटवा सवा महीना के अंदर अंदर आ जाए, बच्ची के जौन उपाय बताए ही, ओका बच्ची कइ देंगे। ठीक है? करें, ठीक है। ठीक है? हाँ, ठीक। सीताराम। सीताराम। चला बच्चा, चला बच्चा, जल्दी निकल लेंगे से, काहे दुइ काम होइ गया है। हाँ, नहीं, बूढ़ पुरनिया फंसा लेंगे, जरे से पुलोई तक पूछत हैं पूरे। अरे, वो जनते ना। चलो। यह जान ला, आज गरुआ आता ही। लही यह 2,500-3 हजार रुपये हो गया है। पितरिये है। तब अबहीं और कौनो काम करते तू पौते? 300 रुपये वो तीन दाँ जा गोड़े धरा उनके हेरा, हेरा कहाँ गए ने काम कराई के। एक गाँव में चला, चला जाए। छोड़ा गाँव, अब एक गाँव में चलबे। होय तो गा है काम। काम होइ गया, हम निकल ली, ज्यादा बढ़िया बा। और का? बस करा जाए, हाँ। बहुत होइ गया अब कल। हाँ। नमस्कार भैया रे, तो ई वीडियो बनावे के उद्देश्य हमार ई है कि एहमे जौन आटे, ताकि केहू का बहुत लोग आवत हैं ऐसे ठग लइ जात हैं, या केहू कुछ कह ना पावत भैया, सब अपने कर्म से आदमी आगे बढ़त है, अपने कर्म से, अपने भाग्य तकदीर से, मेहनत से सब कुछ होत है। ई कहा केहू आयन जौन टे बाबा कहेन हम ऐसा कर देंगे, वैसा कर देंगे, केहू कुछ कह ना पावत। वीडियो बनावे के उद्देश्य हमार इहे रहा, पब्लिक जनता सतर्क होए, समझे बात का, अपने कर्म का कर्म समझे, आए। बाकी कुछ ना है ना, एक अन्यथा केहू न ले कि नहीं कि बहुत आदमी ऐसा सोच ले कि ई सब बढ़ावा दे कि ऐसा कुछ उद्देश्य ना है ना। हाँ, कतौ बाबा के लगे जा, कतौ पंडित के लगे जा, कर्म केहू ना बाँट लेता है। अब मेहनत के कमाई केहू ना पावत। कुछ नहीं। फिर भैया, ई मनोरंजन के लिए बनावा गा। हाँ। एका जौन अटे एंटरटेनमेंट ला बस, और दिल पे लेबे जिन करा। ठीक भैया, खूब शेयर करा। खूब दबा के शेयर करा भैया। अगले वीडियो में मिला जाए। नमस्कार। नमस्ते, नमस्ते।